और ये साइत गोहूँ का सिंचाई बहुत जोर ही हमरे खेते का है। हाँ, भराए लान रहा 25 लीटर ना, खतम होइगा दुइन दिन मा। हाँ, सींचिगा 15 बीघा, रांगिल भाहन। अब यहो सींच जाए एक पलाट, या अबहीं 35 बीघा सींचे खाए। अबहीं जेतना रंगदारी है हमरे यही में झरि जे जाए, हाँ, यही जाड़े मा। जेतनी रंगदारी हमरे है मुन्ना ना, यही गोहूँ सींचे मा निकरि आई। हाँ, हम जानित है खेती आय। यह खेत अबहीं सींचे खाए। अबहीं इधर सरसों बाकी है 10 बीघा। हाँ, अबहीं देखा करो खेला। अबहीं खेला ऐसे चला करे 10 दिन इंजन, और नाम है अवधेश रंजन। लेकिन एक बात ही, जब सींचा जात है गोहूँ, तब ये बगुला जरूर आए के बैठत है खेते मा। हाँ, लेकिन गोहूँ सींचे मा कतनी मेहनत ही, कहूँ पानी नाई चढ़त तो लइके थरिया उलचो। अब देखत हौ या रांगिल भाहन हमहूँ, हाँ, या फरुहा वरुहा धरा है, फरुहा धरा है, या समरसेबुल जौन उ टोटी वाल लाग है हुआँ इंजन मा बंधा है। ना, हमरे खेते में चलत है इंजन, हमार नाम है अवधेश रंजन, यहका जानो। और पानी गिरत है झर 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 झर, सब समय के बात आय। यह जुलाई अगस्त मा जब बहवा आवत ही भइया, हियाँ बुड़ाव पानी रहत है। अब आज देखो हियाँ गोहूँ के सिंचाई होइ रही है, सब समय समय के बात। अब आज देखो कतना ठंड है, अब कहियो यह आज जौन घमवा नीक लागत है, यह घमवा कहियो बहुत खराब लागे, कहीं छाहे जहाँ हुए तहें रुको। लेकिन एक बात ही, जब गोहूँ सींचा जात है तो ये बगुला जरूर आए के खेते में बैठत है, ये सबके खेते के नियम है। हाँ भइया, वहरी का सींच गा है, अबहीं कम से कम 35 बीघा है हरी सींचा जे। अरे, सब मिलाए के यही में चले इंजन 10 रोज। लेकिन एक बतिया है मुन्ना, मेहनतिया चाहे जौन परे, लेकिन जब कंपनिया चलत ही खेतवा में, तब जियरा हरियर होइ जात है। हाँ, जब मारे हारन, तब टाला नाध के दौड़ो खेतन मा, आराम से गिरायो दाना। हाँ, अब की सबसे बड़ी खुशी के बात ई है कि जौन छुट्टा जानवर नाई है, यही से रांगिल हन। या बाकी अब ऐसे प्रेम बनाए रहो भइया सभे, फिर देखा जे। हाँ।